साड़ी चेंज कइ ली ना, चली दे दे धोड़ा में। कहाँ गया हो जानू? अरे, यहीं तो कुर्सिया पे बैठा रहे ने, कहे जाते साड़ी लेके आवे। कहूँ निकल गए का? हमका कहते रहन कि तू भाग जाबू। खूब लंबा लंबा ख्वाब देखाए के लियाएन कि चला, तोहार साड़ी धोउब, कपड़ा धोउब, सब खाना पीना सब लाए के देबे। देखत हा, छोड़ के भाग गएन हमका। अरे शादी करके, शादी करके फंस गई यार, अच्छी खासी थी कंवारी। अब तो हमार सब बेकार होइ गए, किस्मतिये खराब होइ गए। अब सब हमहिन के करे के पड़े लागत है। अघाई गयो शादी कइके? अरे का अघाई गे, कहे जाते ही साड़ी उतार के ले आओ, धोइहैं, चल देहन। हाँ, तो चल तो देबे करिहैं, का तोका लगत है धोइहैं, धोइहैं ना, दिन में खुद बहेल्ला हाँ घूमत हिन। अरे पहुँचे है रस्तवे में बताऊ तो बहेल्ला है, लेकिन हमका पता ही ना है। पता ही ना तो भोगा, पता नहीं ना तो। खूब कहानी बताए बताए लियाए आए, लंबा लंबा ख्वाब देखाए के। उनके घरे पता ना रहत, कौनो काम नहीं करते नो घरे के। ऐसे घूमत रहती उनसे घर वाले खुद। अरे बिल्लिया जियाए है का, हमका काटे का? हियाँ मूस बिलार सब हाँ। हमका चिन्हबो नहीं करत, लखत यह है। लखे न का जानत यह? हियाँ मूस बिलार से ज्यादा परेशान है हमने। अब बिस्तर कहे बढ़िया माल लगाए दे, आई त आराम करी। पता ही नहीं कहाँ चल देहे। बिस्तरवा में हग दे तोहरी, इस तरह बिस्तर लगाए देहे, बहुत रद्दी है बिना। कहे चली VIP room मिले, अबे जब से आए यहीं बैठाए, यहाँ गए कपड़ा बदल के फिर ही चली आए, न खाना मिलत है न का कहती कमरा मिलत बा। तो इनके कतो जगह ना, हम खुद आए के फंसी है, मैं परेशान है, तो का जानी कहाँ से चली आऊ हियाँ। अरे अब करबे का करी? का करबू का? नाश होई गयो, इतना दूर से आए कैसे? तो का हम खुद रोके है कि जना यही डोला डाँड़ी लौट जाए। अब भाई ज्यादा कुछ कहे तो कहते हैं भेड़ मारत यहाँ। अब आया हा भोगा, दुइये दिन में अघाई गऊ। चला काम करा, का हम बनाऊ खियाओ, इतना दिन तोरे भतार के बहुत बनाई खियाई। का समझो? काम करी? हमरे ऊपर तो ऐसे विपत फाट मारी है, अब काम का करी? चला बर्तन चौका सब करा, अब हम खाबे, हम जेठान है, तू आया तो का करे के पड़ी। अरे दीदी, हमका खाना बनवे ना आवत, उनका हम फोन करके बताए रहे ही। का बताए रहो? कि हम खाना ना बनाई पाई। खाना ना बना पाऊ, तू का हम बना खियाऊ, तो का दोनों प्राणी के हम ना खियाए पाऊ? अरे दीदी, हमसे जिन लड़ा, हमसे तोसी कौन दुश्मनी है? अबे दुश्मनी ना बतावत है, लव मैरिज करके आए बाटू, पूरा गांव भर में तो नाक कटवा दे बाटू। हम का नाक कटवाई दे? अब फोन करत रहे, हम सोचे सब राजी में हुआ है, खुशी है। आ तो कबो हमहू सबसे बतला लेत रहन। कहत रहे तो फोनवे ना देत रहे तो का करी? जब वो कहे सुने में हइये ना घरे वाले के, दिन में घूमत रहथिन, तो कहाँ से बतलवाइहें? बतावे खेते में काम करत है, ई करत है, ई थोड़ी बतावत रहन कि मैच खेले जात तो ही। फंस गयो अब तू, अब भोगबो पूरा जिंदगी। जा, अब जौन मन कहे करा अपन। का करब? साड़ी मंगाए रहे, देखत है कि पुरान पुरान का जनी कहाँ बहाई रही, लाई के दई देहन ऐसे, बतावा नई नवेली दुलहिन है, एकर लाई के दई देहन बुढ़िया मॉडल साड़ी। तो और का, ई बूढ़ा तो हइये है, सड़िये। तबे बुढ़िया से खाइन लागे, देखा था। अबे काल्हे शादी कई के आए, मनई देखिहैं तो का कहिहैं कि देखा था, नई कई दुलहिनिया बुढ़िया वाली साड़ी पहिन लिहिस। जब कमातेन का जातेन तब तो तोका खरीदतेन। नाहीं दीदी, हमका लागत है साड़ी मंगाए रहे, चला गए होइहैं साड़ी लियावे प्रतापगढ़। साड़ी लावे नहीं गए न, दूसर पटावे गए न, उनका उहे धंधा आटे। ऐसे नाहीं करतेन, ऐसे करत होतेन त हमका थोड़ी लियौतेन। ऐसे न करत ही, देखू, भियान नहीं पनो, फिर अखी हाँके आई हैं। नाहीं, ई सब नाहीं, कौनो ऐसी बात नाहीं बाटे, बहुत अच्छा मनई है। देखू, जब देखू आज 2 दिन बीते ना, तो का सबत लेके आई थी, देरे न लागी। सोचे होइहैं भौजी से मांगे सड़िया ना दीनी, तो आपन लाए, लेके अम्मे वाली दे दे होइहैं, लेके आई हैं वही साड़ी ओड़ी। नाहीं, कहत रहे ने, कहन जब मेहरारू हम लावे लागब ना, तीसरे दिन हर एक की, रोज, रोज तीसरे दिन ले आऊ मेहरारू। अरे, तो ऐसे मेहरारू थोड़ी मिल जइहैं तीसरे दिन रोज। अरे, हम मिल तो गऊ, फाट तो परू चली तुम्हारे बाटू, अबे कहत कि हम मिल न जइहैं। अरे, तो हमका लाए ले हैं, तो हमसे वादा करे रहेन कि अब दूसर तीसर थोड़ी लाऊ, तुहिन के खियाऊ। चलो ठीक है। सात जन्म तक साथ निभाइहैं कि? चलो ठीक है, विश्वास करके आए हैं, साथ निभाइहैं तो हम खूब। और का, मंदिर में शादी करेन, कटरा मंदिर में बढ़िया से पूरा वचन लेहन, सब कहेन सुनेन कि ऐसे थोड़ी चली आए। वो पीबो करत ही, नेका नहीं जानतू। करिहें अच्छा तोरे साथे देखू, वो पीबो करत ही, जब पी के अइहें ना, मरिहें गरिहें संझा की, यही से बूढ़ा बियाह नहीं का हो देत रही इनका। तो इनके खियाए इनके मेहरारू। तबे लव मैरिज के बेजान पटौबे भएन, हमका तो लागेन हमार जिंदगियो नाश कई देन। तबे एक दिन बतलात रहेन, तब अजिया लड़बड़ान कुछ। मुला कहेन कि हम चला वही रखत ही, हमरे नींद आवत है, सबेरे बात करब। तब फिर तू फंस गऊ। हम समझिन न पाए। समझ न पउबू, फंसावत हिन बहुत तगड़ा। अब जा, अब भोगा आपै, का करे दूसर के हो। अरे मनई कहत है कि तोरे के मालिक मुख्तार है, उनसे पूछ पछोड़ ले, मतलब बोल बतिया ली, कैसे घर एक मनई यहाँ तब ही काम करी। अब का पूछी पछोरी, कबो बातइ न कराएन, बतावत ही कहत कहत थक गए, तो बतावे खेते में काम है, बकरी चरावत ही, भैंस चरावत ही, ये सब बताए दे। वो कबो घरे काम करबे नहीं करती हूँ। अब फोनो मस्त हम देखत ना रे, वीडियो कॉल करी तो सही काम देखी करत हैं। वैसे कतो लइ जाए के देखा देत रहे नहीं ये काम कइके, आप कि हे आया करत बाटे, तो का फंसावे भी ना। अब तोरे कुछ समझे में नहीं आए तो का करी? दारू गांजा पिए वाले के साथे बियाह कइके चली आऊ तू। नाही, ऐसा ना आया है। गा है भाई, साड़ी ओड़ी लेके आई है कि? चला भाई, लेके आई है साड़ी, देखू। अब भाई पी के लहर खात लहर खात आई है, ई डेहरी गिर परी। तो देखू, बूढ़ा वाली उतार के पहिनब तो देखू कितना सुंदर लागब। अच्छा, बड़ा लंबा लंबा सपना देख के चली आती। नाही, जब पहिनब तब देखाऊ। साड़ी तो है पहले ना देखाए, जब पी के अइहें लात मुक्का मारे लगिहें तब देखाए, तब हमहू देखब। अरे दीदी, सब बात खतम करा, अब हमरे यहीं जब से आए ही बैठी नहीं है, हमरे बड़ी भूख अब लागी है, कुछ खाए के लावा। हे देखा, हम तोका बनाइ के ना खियाए पाउब, तू उनसे अपने जौन कहत गया सात बचन सात निभाए हैं, अब बचन निभाए हैं तो अब उन्हीं से बनवाए के खा तू। अरे दइ दा कुछ नूने रोटी होए तो। हम तोहार बचन ना निभाए, बचन निभाए हैं, उनसे जा मांगा। तो ना देबू? नहीं, हम ना दे पाउब खाना पीना कुछ। अबे हम खुदे बूढ़ा से लेके खाई थे खाना मांग के, कहाँ से तोहका हम दे देबे? तब बैठे बैठे इंतजार करब ही, अइहें तो साड़ी ओड़ी लेके फिर बनइहें तो खाब, बनवऊ के सहूर नहीं, नहीं बनाइन खाई ले। तो ठीक है, लखत रहो नहीं खान। कपड़ो धोवे के दिन, वो वैसे नहीं लेके आए यही, अब अइहें धोबो करिहें, खानो बनाए के देंगे। प्यार तबे तक रहत है जब तक का मेहरारू घरे ना आए होती। अब तो मेहरारू लेके आए गए घरे, अब देखू का नतीजे तो आए होए। अरे तो प्रतापगढ़ से आवे में टाइम लागे ना। हाँ, तोहका तो बड़ा मतलब आशा देवाए के कहा है ना, आशा से हरदम हटू जिन, तोहार दिमाग उतना ही चलत है जितना तोहका आशा बताए हैं। देवाए हैं, अब सड़िया मंगाए रहे तो उहे मतलब हमरे वो अथम आवत है दिल में कि चला गा हुइहें वहीं। चला ठीक है फिर। अब भाई अइहें, वो पीन के अइहें, अब खुश हो गया, हाँ, मेहरारुओ पाए यहाँ पार्टी करिहें आज। ऐसा विश्वास थोड़ी करब, हमरे विश्वास बा कि अइहें वहीं लौट के। चला ठीक है, विश्वास है, हम जात ही, मुला हम खाना बने के ना खिया पाउब, वही अइहें तो नहीं से पे बनवाओ खिया। अब बैठ के इंतजार करब, नहीं चली कुछ गोड़ हाथ धोए के आई।